सरदार, हमसे जिया रहे ना, ये देख बताइए, हमसे चिल्लाया ना। अरे छोटे सरकार। चला, बहुत दिन से भूख भूख लाग गया, चला कौनो गाँव लूटी। सही कहत हा, चला कहूँ प्लान बनाई। सरदार, सरदार। का भवा? दूरी से बहुत माल इकट्ठा भवा, शादी बा, चला लूटा जाए। सही, सब खबर पक्की है? हाँ, पक्की खबर है। चला। ले पकड़ ले नटवा। चला। यार, ये भौंडे ऐसे चला हुआ कहाँ जाता है? सरदार, कुछ पुलिस इन्फॉर्म तो नाहीं किहे बा, नहीं चल के वो फंस जाई। नहीं, ऐसी बात ना है ना, लेकिन चला जौन होए हम देख लिया भाई। चला। यह घर है? हाँ सरदार, यह घर है। आओ कूदी। माँ के, तेरी बहन को। हट बे। कौन है बे तू? हट। भैया, झिंगरू घर जाना था। भैया, नहीं भैया, वही तरफ हुए। तू गौना में ना रहते, बहरे रहत है का? अरे भैया, गौना में रहते। तो फिर का जाना था यार, कौन कौन मनई, कौन गाँव में आइ गए यार? ई यार, ई तो दो ठौरे रास्ता आइ गए हो। अब यार, झिंगरू घरे कौनी कहीं जाबा है? चली देखा जी गाँव। हाँ यार, गौना में का हुए का, बहरे तो हुए ना, चला फिर चली। चला आओ भैया। आओ सरदार, क्यों है ना? काट दो। आओ बे, आओ, लूट जल्दी, लूट, लूट जल्दी। तू इनका चक्कू लगा दिया और तू भाग गया, लूटे ताए। ले, ले, पकड़। खड़ा है। पकड़ सकती है, पकड़। आओ। पंखा, पंखा उठा दे। हे सरदार, गोहुआ बटोर लिया। सुन, गोहुआ ना, मैं नुनुआ बटोर लिया, भागा नहीं, पुलिस वाले आ गई हैं। का का झुरू छुइया, का का अथी रहा। अरे लागत है आवा। अरे भागो, अरे पकड़, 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 इसको पकड़, इसको पकड़, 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 पकड़। अरे वाह, भाग, भाग, भाग। अरे पकड़, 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 छोड़ दे, सारे के कहाँ भाग। भाग, पकड़, पकड़, पकड़। या, एक जने ने चल, चल, चल। तू इनका लेके जा, हम इनका दूसरे पकड़ते हैं, ठीक है ना? भाई, आज ऑमलेट नहीं बनाऊंगा, तेल का ऑमलेट बनाऊंगा। रुक, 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 रुक। अरे, कहाँ गया सब? कहाँ गया? आज नहीं तो कभी तो मिलेगा। दो बंदे उसके पकड़े गए हैं, अभी बताता हूँ उनको, मार मार के उनसे कबुलवा लूंगा। सरदार देखात नाहीं, लागत है गई। हाँ, हमहू का नाहीं देखात है कहूँ। चला आओ, अच्छे अच्छे नाहीं पकड़ पाए तो ये के हुए। आओ चला चली। सरदार आज तो पकड़ नाहीं पाए। पइहैं उनकी यस पुलिस वाले हमार लुल्लू पकड़ पइहैं। चला उनकी यस पुलिस वाले का हम बहुत देखे। अच्छा। सरदार लाओ बैगिया देखी का बाय हमार माल खजाना। हाँ लिया देखा। अरे सरदार, ई तो धोखा होइ गया, एमन तो कापी किताब है। अरे भारी मिस्टेक हो गई, पुलिस के चक्कर में भाग गए न, वही क्या है। सरदार, ई का बाय? पता ना का बाय, देखा। सरदार, लागत है पेंच आय। हाँ। सरदार, ई का बाय? कांटी आय? लागत तो बाई कांटी आय। लो सरदार, तोरे गड़िया मार के देखी। मस्ती ना करा करा, हमें हल्के फुल्के में ना दिहा। चला चली हो। सरदार, सुनने में आया हमारे दो बंदे पकड़ गए। कोई टेंशन लेने वाली बात नहीं है, उसको हम छुड़ाएंगे। वो हमारे दो ऑफरदार बंदे थे। चलो कल इसी गांव में फिर से डाका डालेंगे।